गन्ना काटत आवे। बप्पा का नमवा है? कोहरा गिरत आवे। लड़कवन के पढ़े के बोली आए रहे, कब अइहैं कि ना अइहैं? आज पहला दिन है हमार, बताए आए रहे। ई कौन लेटा है? नमस्कार मास्टर साहब। नमस्कार। रतिये से हम जागित है। रतिये जागत हो? हाँ। तो जाग के का करत रहो हियाँ? आए ना पढ़े। अरे तो कलिया हम बताए कह रहे, तो कलिया लेट गए रहो का तू? अब कहे रहा कि हमें मिलियो। अरे मिले के मतलब ये में थोड़ी ना होता कि कलिया कह गए तो कलिया लेट के सोई गयो। तो वह आए ना पढ़े रतिया से। ठीक, ठीक, तोहार नाम लिखे दीत है, हैं? हाँ। तोहार नमवा लिखे दे, तोहार का नाव है? मास्टर साहब, नमवा लिखियो। अरे का नाव है? लिखो। बोलो। लिखियो। हाँ तो बोलियो तो का लिखी? लिखो, गन्ना काटत जाए। गन्ना काटत जाए? नमवा है। ई कौन में नाम रखे यार, एकदम पागल वाला। पंडित नाम लिखी ना। पंडित नाम लिखी ना? हाँ। अरे कौन में ऐसे पंडित जोन कुछ वह लिख दीन? हाँ, वह अपन देखी ना, तो कहीं कि यही में रही। यही में रही? हाँ। तब लिख दी गन्ना काटत आवे? हाँ, वह हमार नमवा है। गन्ना काटत आवे। बप्पा का नमवा है? कोहरा गिरत आवे। अरे सारे, ये कुल में नाम होते हैं? मतलब जौन कुछ है, मतलब हाँ। आंटी के नाम तोरे घर मा भए है? वो परताइन बा नमवा बताई ना। परताइन? हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, रहा इधर लिख लिए। ई पंडित जी, वो परताइन के आशीर्वाद के नाम होए, मास्टर साहब। अम्मा का नाम है? बयार रानी। बयार रानी? तोरे घर में यही कुल में नाम रखा है रे? हाँ मास्टर साहब, आपको नाम लिखना, आप नाम लीजिए। हमारे माता जी का नाम यही है, पिताजी का नाम वही है, हमारा नाम इधर है। चलो लिखे दीते भाई। हाँ मास्टर साहब, लिखियो। हाँ लिखेन भाई, लिखेन, लिखेन। तब लिखियो तो चलित है। चलित है? हाँ। पढ़िया के करी? तब रतिये से हम जागत रहेन। हाँ। और मास्टर साहब सुबेरो आयो रहा। अरे तो हम बता रहे कि कल हम अइबे, तो आजे लेट गए तो पढ़ाइया भी ना करे तो चला जाइयो। तब मास्टर साहब लेटन तब तो देर भवा। तो ठीक है, तो पढ़ के जाओ, जब आए हो पढ़े के लिए तो पढ़ के जाओ, लियो किताब पकड़ो। हाँ, किताब दियो। और मास्टर साहब जाए अपने घरे। घरे काहे जियो, बैठो यार। घरे चला जियो इसे बिना पढ़े। अब मास्टर साहब लाओ, सबक दे दी, पढ़ो। वहाँ कुछ दिखाते हैं। छोटा, छोटा, बड़ा, छोटी, छोटी, बड़ी, बाड़ी, छोटाऊ, छोट रहा, बड़ा, छोटाऊ। छोटाऊ मास्टर साहब भुलाई गए। ठीक है, ले का याद करो। हाँ, छोटा से आवे, बड़ा से जाए, छोटी से ईके और बड़ी से जाए, और छोटाऊ से लुकाए, बड़ाऊ से ऊन बीने। चलो, नमवा लिखावा जाए, या सर जी लगा हमरे पढ़ा जाए। घर अब काम वाम नाई करे के पड़ी, अब पढ़ा जाए, खूब पढ़ा जाए। आज तो गवा गए। सर जी नमस्ते। मास्टर साहब नमस्ते। मास्टर साहब नमस्कार। नमस्कार। अरे फिर ते करे, ते पढ़ रे। हमरन के नमवा लिखो, घर से भेजे नहीं। अच्छा, अच्छा। तो नमवा अपने लोग के फटाफट बताए रहा तो। लड्डू। लड्डू। तोहार का नाम है? बता बे। हम का बताई, बताओ अपन नमवा। का मास्टर साहब? तोहार का नाव रखिन है अम्मा अब्बा? अब्बा तो हमरे कहाँ है यार? दादा का नमवा कह के बुलावत है? पापा है, पापा। हाँ, तो का कह के बुलावत है? का तो कह के बुलावत है? मास्टर साहब, तब हमार नमवा जोगिंदर है। अच्छा, जोगिंदर, बढ़िया नाम तो है। देखियो। तोहार का नाम? नमवा सब्बू। अच्छा, सब्बू। हाँ। तोहार का नाम है? धर्मेंद्र। ये तो मेहरारू खातिर लुकात है, जा सर जी के लगा। का नाम है? धर्मेंद्र। धर्मेंद्र, बढ़िया तो नाम है। ठीक है, ले के किताब ले लो। और तो लोग पढ़ो, एमन सबक दिया है छोटा बड़ा। तब पढ़ाई का होते ना है। अरे तब बताई, पढ़ाइबो तब तो पढ़बे। हम बोले थे पहला सबक, पहला पन्ना खोलो, इन दोनों ने पढ़ लो। वहीं बैठ जाओ, वहीं बैठ जाओ। ए गन्ना काटत आओ। हाँ मास्टर साहब। तुम्हें पहले पढ़ाए हैं जौन ना, हाँ। इन लोग का पढ़ाओ, तो लिख हम भर दी अटेंडेंस इन लोग के। तोरे सब पढ़ो। पढ़ाओ भैया तब तो। का पढ़ाइबो? पढ़ो। पढ़ाओ कुछ। अरे जो पढ़ाओ ना, पढ़ाओ ना। जब घरे जायो, हाँ, तब गन्ना ना काटियो। हाँ। लकड़ी छीलियो। अच्छा, अच्छा। यह अबे बौरावा। हाँ मास्टर साहब, पढ़ाई थे। तू अबे का पढ़ा, छोटा बड़ा, छोटी बड़ी? हाँ, वह तो बताई था मास्टर साहब, हमहू। गाँव के बात तू बता दे दास्तान। और जब तू जायो घरे, जब सोयो, तो का से कबूतर याद किहो। हाँ, ठीक है। का से खरगोश। और जब तू रास्ता में जायो, हाँ, तो कोनो तरफ ना ताकियो। हैं? और जब घरे जायो, तो कोनो तरफ ना ताकियो। ई का करते बे? पढ़ाई था मास्टर साहब। ई कुल पढ़ाए हैं तुम्हें? ये है। यह कहो ना कि रास्ता में जायो तो देखो ना। देखो ना? हाँ। रास्ता में जाए तो कोई छेड़ो ना, हम तुझसे बोले रहे। तो हाँ, बताई थे। ई कुल ना बताओ तू, जौन तुम्हें पढ़ाए, छोटा बड़ा, छोटी बड़ी, वो का पढ़ाओ? सुनो। हाँ। जब चला जाए छोट से आम अनार होइ गए। हाँ। तू बड़ा से जायो। का जावे? पढ़ियो। गधा। ये हमें पढ़ावा थे बे? हाँ मास्टर साहब, अब यह तो कह रहा। बैठ पीछे जाके ते। ये हमें पढ़ाया थे। मास्टर साहब, ये तो एकदम पागल है। नहीं पढ़ाए पाई मास्टर बाबू। छोटा से अनार। का से कबूतर। ए पगलवा, चुप ते। पढ़ो लड़के। नाक मा अंगुरी ना कर बे, बौरा पागल। हाँ मास्टर साहब, मास्टर साहब, इनके हम गाल मा अंगुरी नाहीं करेन है। अबे बौरा, नाक मा बोलेन कि गाल मा बोलेन बे? बैठ ते नीचे। जितना बोली तो उतना ही तोरे लोग का पढ़े के, आगे नाहीं कुछ पढ़े के। बौरा पागल नहीं के, फिर नाक खोदे थे, फिर नाक खोदे, फिर नाक खोदे। ये एक लड़का है हमारे। सर्दी है। ये एक लड़का ठीक ठाक लागत है। कुछ याद वाद करे है? हाँ मास्टर साहब, हमरे याद है, कविता याद है, कविता। हाँ, सुनाते, मैं लगतो चेहरवा से कविता याद है। सुना तनी कवितवा। कब्बे से नाय पन्ना फाड़त है, ऐसे नाय सुनत हो, हमें सुनत हो। अरे, ई गधा है। याद करी थन, हम याद करी थन, अब्बे सुनाई। ई गधा है का, कुछ नहीं। अच्छा, अच्छा, सुनाओ, ते ही सुनाओ, सुनाओ। तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी, जरा एक बार हमको पढ़ा कर तो देखो। वाह वाह जोगिंदर, वाह वाह जोगिंदर, वाह वाह जोगिंदर, गाना गायो, गाना गायो, गाना गायो। गाना नहीं गाए थे, कविता सुनाए थे यार। बहुत बढ़िया बहुत बढ़िया गायो। वाह गुरु, बहुत बढ़िया। ये सारे कुल नचनिया पत्नियां हमारे स्कूल में भर्ती हो गई का यार? पूरी टीमिया है आगल पागल के सारन के। कौनो नाक खोदे थे, कौनो गाड़ खोदे थे, कौनो पन्ना फारत है। ये सारे सब पागल हैं लागत है। पिए हुए हैं का? औरहा बौरहा पागल साले। आज कौनो मेरे पढ़ाई, कल से तोरे ऊपर डंडा जब टूटी ना तब पता चली। वैसे तो लोग नाहीं मनी। मास्टर साहब, कहो रहा कि संझवा के ना पढ़े, सुबेरे देखियो। चुप, बैठ सारे ते, बौरहा पागल। मास्टर साहब, हम एक आदमी ना है, तमाम लड़कियां हैं। तमाम लड़के तो का गइल है बे? बैठे नीचे। तो मास्टर साहब, यह तो कहो रहा कि ना पढ़ियो। ते बैठ जा, बस तुहें लतियेबे करब। बौरहा पागल, जौन सबक दिन सब लोग पढ़। हे गंधौड़ा सारे, कल से ते आग ना है तुहें स्कूल में, तो नाम अब्बे हम काटे दी थे। तोरे मुँह मा मुँह देख सर जी, ज्यादा हमार नाम काटे धमकी देबो तो, समझो? मुँह मा मुँह देख सर जी, तब ना का करी? ई सारे टीबी हो गया है का? सर जी, उठाई ना पड़े, नाहीं तो इतना जने हाथ बहुत मारा जाई। हाँ, हाँ, मारा जाए, बहुत बोलत है, पिद्द, पिद्द तो वही से। हाँ। अब सर्दी है तब आदमी का करे? और खांसी आवत है। खांसी है, जुकाम है, तब कोई जागे? टीबी नहीं है? सर्दी खांसी। टीबी है सर जी, कहा नहीं, है। वो दवाई दुई रसा दिन है। देखो, हमरे सर्दी है, अब दुई रसा दिन आवत है ना। ससुर, तुहू टीबी आ जाबो, ओकरे लगा बैठबो तो। बा, घर पहले वाले पूछ तो लेबो यार। वाले रतिया गे रहेन मछरी मारे, तलौ म नहाए ले, बस सर्दी होइगा। घर वाले कहते, "दुई रसा दिन है, ना नहावा कर।" 4 दिन होइगा, नाय नहाए, नाय। अरे, एकरे टीबी है, एकरे। पता नहीं उ के जानी कहाँ खोए। बप्पा हमरे कहिन जाओ पढ़ि आओ, आज तो पढ़ब दिल लगा के। अरे दादा, अरे दादा, आज तो जियरा लगा। पहले नउवा लिखाइ ली, सबे लिखाइ ली, नहीं है रे दादा। आज हम पढ़े जाबे, आज हम पढ़े जाबे, आज हम पढ़े जाबे। मास्टर साहब, हाँ, मास्टर साहब। चुप सारे। गिर गए। ते कौन है बे? अरे मास्टर साहब, हम तुम्हें बहुत प्यार आइ गा रहा। बौरहा पागल सारे। हम कहन कि पढ़इबो, पढ़ लेबे, हमार जियरा गदगद हो जाए मास्टर साहब। अरे, अरे, छोड़। ए बौरा, ए सारे छोड़। पढ़ ले, पढ़ ले। नमोता लिखी दे, लिखी दे, बैठ दे। चुप, चुप, बदतमीज। चुप रे, गंधाउर सारे। बैठ नीचे, बैठ नीचे। छोड़, पैरवा छोड़ बे ना। अरे मास्टर साहब, ए लहसुन लियो, ए मास्टर साहब, लहसुन लियो। लहसुन नहीं। ओ, हाँ, ए मास्टर साहब, चुप। हाँ, पढ़ाई दो मास्टर साहब, पढ़ाई दो। पढ़ाई दे, नाम बताओ। नाम? हाँ, तो नउवा तो बतइबे करब। नउवा तो बतइबे करब। तो नउवा बताओ ना, लिखे के नउवा। लिखो, लिखो। बताओ। बताइए बे बौरहा सारे। नहीं लिखे हो भाई? बताए से कहाँ क्यों अबे लिखी? अच्छा, नहीं बताया ना? अच्छा, लिखो, लिखो। अरे लिखो तो बताओ, तब तो लिखी बे। अबे नहीं लिखबे? का लिख दी, का लिख दी? का नउवा और का? का नाव तोहार, महतारी बाप तुम्हें का कह के बुलावत है, ऊ बताओ। अच्छा, महतारी बाप? महतारी बाप का? तोहार महतारी बाप तुम्हें का कह के बुलावत है बे? हमें का कह के बुलावत है? इतना ना ते परेशान कर हमें। नाही, वो तो हमें कहूँ भगेड़ू कहत हैं, कहूँ घसीटू कहत हैं, कहूँ कहत हैं लतमरुआ, अम्मा बप्पा। तो ये कुल नाम से तोहार कौन नाम लिख दी? चारों पाँच में तुम्हें कौन अच्छा लगता है, ओका लिख दी। तो हमार नमवा वही लिखबे नहीं किया। अभी तोहार कौन नाम लिखेन, ते बताए कहाँ अभी? अच्छा ठीक है, तब लिखो। हाँ बताओ। लिखबे हो? बताइए बे का लिखी? अच्छा ठीक है, तब लिखो। हमार नाम लिखो। तोहार नाम का लिखी? हमार नाम हम नहीं जानी थे। ढकेलू, घसीटू, मिठूसू, एमन से कौन तुम्हें अच्छा लगता वही लिख दी। हमें अच्छा? हाँ। हमें अच्छा तो पियलन दास लागत है। पूरा बौरहा पागल करे। ई कुल कौनो नाम हो रे? पियलन दास। स्कूल में आए बदतमीजी करे? हमारे आइटम हमें पियलन दास कह के बुलावत। तुम आइटम पटाइए सर, यहाँ आइटम बताइए। नहीं मास्टर साहब, ऐसे बात नहीं। का नाम लिख दी तोहार? बौरहा। लिखो। लिखाओ। पियलन दास। फिर नाम बदतमीजी की। अच्छा बताओ ते कौन नाम लिख दी, कौन नाम तुम्हें अच्छा लागत है, वही नाम तोहार लिख दी बढ़िया से। अबे लिखी नहीं पाए। तभी तो बताइबे कहाँ की। तो कौने बात के मास्टर हो यार, बताओ तो। तब से नमवे नहीं लिख पाए हो। अरे बौरा सारे तो बताए हमारी। का बताई? जौन चार पांच नाम तोहार अब्बा रखा है, उमन से कौन तुम्हें नाम अच्छा लागत है, वही लिख दी हम। हाँ। अब्बा नहीं, हमार बप्पा रखाए नहीं। तोहार बप्पा रखाए नहीं, कौन नाम अच्छा लागत है, वही लिख दी हम। अच्छा, ठीक है, तब हमें तो अच्छा तो जैसे कि ऐश्वर्या राय ही, और जैसे कि ई सनी लियोनी ही, और जैसे कि काजल राघवानी होइ गई, और चुप सारे, ते अपन नाम बता, तो हीरोइन के नाम बतावत है। अच्छा, हमार नाम? तोहार नाम का है? बताइए, ज्यादा टाइम ना फालतू ना तब, बेकार। तब लिख दियो, लिख दियो। तो लिखाओ ते। लिख दियो तू, अब लिख दियो, अब लिख दियो। तो बोलिए बे। अबे तब से बोली थे, लिखी नहीं पायो। लान ना पड़ब, जाई थे तोरे यहाँ से। अच्छा बैठ, का लिख दी, तो ढकेलू लिखे थे। बताओ बे, तोहार का नाम लिखी? वो तो हीरोइन के नाम हुए। झोकना, ए अरे झोकना, ए। आपन नमवा बतउतिस ना। ते आपन नमवा बता। ओ भाई, ओए, ओए, सारे बउरहा। ठीक है, अब भाई तक तो बुला ले रे, ये तो बंद हुआ है। झोकन। सर जी, ये का सब झोकना, झोकना के मुँह बुलावत। ना, नकिया मुखिया डार देते। ये बात हुआ। चुप सर। झोकन लिखे दीत है। हाँ। कै मा लिख दी नमवा? कई मा पढ़ावत हो? एके 5 मा लिखे, एके 7 मा लिखे, एके 8 मा, एके 2 मइया, ओके 1 मइया, तोर कै मा लिख दी? हमार? हाँ। इनके लोग के कई कै मा लिखे हुए? ओके 7 मा लिखे, ओके 8 मा लिखे, ओके 5 मा, ओके 2 मा, ओके 1 मइया। हाँ, तो हम बताइत है। हाँ, तोहार कै मा लिख दी? 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100। 100 मा लिखो। तेरी तो। 100 मा कौन में लिख दी तोहार नाम रे? हम सबसे आगे वाले होई, सबसे आगे रहबे। हम हमेशा जहाँ हम खड़ा होइ जाइत है ना, लोग हमरे पीछे खड़ा रहत हैं, हम सबसे आगे रहबे। चलो ठीक है, तोहार 100 में लिखे दीत है। बैठ बाहर। लिख दिया? हाँ, लिख दिया। ते बैठ बाहर पढ़। देख झोकना, जेतना हम तुहें पढ़ाइब ते ओतने पढ़े के है। ये सब सारे हैं जाहिल, ये कुल के चक्कर मा ना पड़े। सुनेस कि नाहीं सुनेस? तब्बे ते पढ़ पाइए 100 मइया। मास्टर साहब, तू इन्हें लोग गत हम्मे ना जाने हो। अरे हम जेतना तू बोले हो ना, वैसे वैसे बोल के देखाइब, वही बोलब। ज्यादा हम बोलब नाहीं, अगर ज्यादा बोल दिहन तो तू मुर्गा बनाइ दियो चाहे मुर्गी, ठीक है? क्योंकि हमार बप्पा कहिन ही कि तुहें देश चलावक है, देश कैसे आगे ले जाबो, कैसे का करबो, ई सब हम पढ़बे, ई सब हम पढ़ के देखाइब। देख लियो मास्टर साहब, तू जेतना कहबो हम ओतने करबे। मान लियो हमार बात। हाँ, वही करबे। ठीक है, तोहार पढ़ाई चालू, तू खड़ा हो जाओ। तो ठीक है, तोहार पढ़ाई चालू, तू खड़ा हो जाओ। अरे, तुहें पढ़ावे जाइत है। अरे, तुहें पढ़ावे जाइत है। अभी पढ़ाए ना है, अभी तुहें पढ़ावे जाइत है। तो अभी पढ़ाए ना है ना भाई, तुहें पढ़ावे जाइत है। ई कौन में पागल है बे? ई कौन में पागल है बे? अरे, तू पढ़िए तब तो जनिहे। अरे, पढ़िए तब तो ते जनिहे। ये पढ़े तो पहले। अरे साले, पढ़े तो पहले। हम्मै मारे बे। हम्मै मारे बे। अब चुप जाते। अब चुप जाता है। अरे बैठ तब तो पढ़इबे रे। अरे बैठ तब तो पढ़इबे रे। एकदम पागल है बे। एकदम पागल है बे। पटक के मुड़िया मर जाए। अब पटक के मुड़िया मर जाए। मदारी। सर जी, मदारी दिखाता यार, तो मैंने तो हमरे गाँव में बहुत मदारी दिखावा है। सर जी, वैसे है ये। अरे हम कहाँ मुड़िया पटक दी रे? अरे हम कहाँ मुड़िया पटक दी रे? अरे हमार मुड़िया पटक दी। अरे हम मुड़िया पटक दी। हट, हट। अरे सारे, अरे सारे। अब तोरे कारण हमें फांसी लगावे पड़ी। अब तोरे कारण हमें फांसी लगावे पड़ी। 100 मा ऐसे पढ़ा जाते बे। 100 मा ऐसे पढ़ा जाते बे। चचवा दाब दे। अब चचवा दाब दे बे। मास्टर के चेचा पकड़ बे। मास्टर के चेचा पकड़ बे। अभी नहीं पढ़ाओ चालू किए। अभी नहीं पढ़ाओ चालू किए ने। अरे हम तो मारी अरे हम तो मारी डरो। स्कूलिया अबे स्कूलिया, स्कूलिया वो बनते का। चुप रे तेरे कुल, चुप रे, चुप, चुप तेरे कुल। अभी नहीं तुम्हें पढ़ाई थे। अभी तुम्हें नहीं पढ़ाई थे। अरे हम तुम्हें मारी डरो। अरे हम तुम्हें मारी डरो। चुप तेरे कुल। चुप तेरे कुल। बदतमीजी रे इसका रे। बदतमीजी करत का रे? आज सार तुहे मारी डारा। आज सार तुहे मारी डारा हम। देखा था यार तुम। ई कौन में पागल है रे? ई कौन में पागल है रे? अरे हम पटक अरे, अरे हम मारी डारा। अब, अरे सही में मारा थे बे। अरे हम तोड़ दे। हम तोड़ दे। हम तोड़ दे। अरे हम तोड़ दे। अरे साले सही में मारा थे हम लोग। हम तोड़ दे। छोड़ दे। छोड़ दे। छोड़। अरे भैया, हमें छोड़ दो, हमें पढ़ लिए जो भैया। अरे मास्टर साहब पढ़ाओ। पीट करबो, मार कर ही रहते हैं, यही मेरे थोड़ी नहीं पढ़ावत है। अच्छा, ई मारपीट रहा। तब का, जान नहीं पाए बौरा। अरे मास्टर साहब, हम नहीं बने रही मारपीट। हट, बौरा पागल सारे, छोड़। अरे मास्टर साहब, हम नहीं जानते रहे, ई लड़ाई रहा। चुप झोंकना। हम कहीं पढ़ावत रहे हो मास्टर साहब। हम तोहार हाथ जोड़ी थे, ते सौ पास होइ गए, ते जा। नहीं, नहीं, मास्टर साहब। पास होइ गए। अरे नहीं, मास्टर साहब। अरे हमें नहीं पता था कि मारपीट है, मास्टर साहब। तो हम पास के दिन जाते, जा, जा, तू पास के दिन। हाँ, ते पास होइ गए। अब ते पढ़ लिए, ते जा भैया, जा, धन्नो। तू कहते कि मारपीट भवा, तू कहते पढ़ाओ। हम ना मारपीट करब मास्टर साहब। ए, पढ़ाई दे, ए। हम पढ़ाई चुके, ते पास होइ गए, ते जा। पास हो गया? हाँ, लाओ कागज कलम लिखि दी, ते जा पास है, ते पास होइ गए। हम कहे दिन कि पास होइ जाबे, वाह रे हम। बप्पा क नमवा तो हम ही रोशन किए। जा ते जा, धन हो प्रभु जा। कहे ना मास्टर साहब मारा जाबो। भाग सारे ते, भाग यहाँ से। आज से स्कूल सब बंद साले के, मजूरी गारा ईटा कइ लेब, लेकिन लड़कन का ना पढ़ाइब कब्बो। ये सारे जाहिले के जाहिले रहिहैं।